बतइबो कुछो कि गूंग होइ गए है तू? जचवा मा लड़का निकला है। अरे बाप रे बाप, अब तू तो हमार नाक कटाइ लिहो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहाँ रहो? कहूँ ना, यही गाँव में घूमे टहरे गया ना। हाँ, ये शायद तो बहरे जाए लायक ना है। का होइ गए? अरे निकरो तो यह सब दुनियादारी सुनो, जमाना बहुत खराब आएगा। और देखो हमार एक ठो बात सुनो। हाँ बताओ। वका जिलेबिया के समझाइ देउ कि गाँव गढ़ी में है नाजायज घूमे ना। का समझाइ दियो का? अबहीं वही गउँवा के दुइ ठो बिटिये भाग गई। अरे तू परेशान ना हुआ, अपन बिटिया अइसन नाई की। अरे ठीक है, परेशान कैसे ना होए, अबहीं वहीं से लौटेन है, वह देखेन नहरिया पे यहाँ दुइ मिला बैठा बतवात रहे हाथे फाथ धरे। तू ये कुल देखत हो का? अरे जब समन्वय करत है तो अखिया फोर ली। अखिया फोर ली तो अपने बिटिया के बारे में कौनो चिंता लिए वाली बात नाई है, ठीक है? खाली गउँवा में जात ही और कहूँ नाई जात ही। तो गउँवा में हम कहते का जरूरी है, अपने घरे महतारी बिटिया करो खाओ, यहीं अपने घर मा रहो। अरे वो तो ठीक है, लेकिन घर में रह रह तो ऊब जात ही, चली जात ही, घूम आवत ही, कौन दिक्कत है? तोका तो बताए कौनो बात बेकार है, हम तो ये सुन सुन के बहुत पगलान जाइत। हाँ, तो पगलाए जाबो, जब दुनिया भर के बात सुनबो तो पगलावे करबो। कहाँ गए वो? घर में बाय। गोहराओ। जिलेबी, यहाँ बहिनी। आवत तो ही। जमाना सब बहुत खराब। का है अम्मा? देखो बहिनी, गाँव गढ़ी में नाजायज घूमे ना जाए, ठीक है? अरे मैं ना समझाओ ई। समझाइत है, जनतू ना दुनिया जवार के देख का आवत है, तब आवत है घर बक्कत है बैठ के। अरे घर आना बक्की जब देखी तो वैसे जमाना है, तब का करी? हाँ ठीक रहा, चुप रहो ना। चुप रहो, हमें भले भरोसा है, ठीक है, अपने बिटिया पे भरोसा है, तू ज्यादा साथ देती हो ना, और जो कौनो गलत काम हो जाए काम ना, तब फिर पता चली। कुछ नहीं, हमार बिटिया ऐसा नहीं, ठीक है? हमहू जानित है नाही, और हम कही थे कि वही। हाँ, तब ठीक है, ना बोलो ज्यादा। लेकिन हम कहने समझाए देउ, और का नाजायज ना घूमे, कोई मतलब ना रखी। बप्पा। का? तू ही घास वास काट लावा करो ता। अरे तो घास काटे कहूँ दूसरे खेतन जाए के है, अपने खेतन जाए के है? तब जाओ खवाओ तू ही भैंसिया का। मैं तुका भैंसिया से कौन ताल्लुकात है बताओ, भैंस से कौन मतलब है इन्हें? जब बहरवा ना निकलो तो भैंसिया कैसे खाई? अरे हम कहते ही घर में सड़ जाओ, अपने दर दुआरे घूमो, ठीक है, हम कहते नाजायज गाँव घूमे ना जाओ। हाँ ठीक है, ज्यादा दिमाग ना लगाओ तू। ठीक है, जाओ। आई हो सब ज्ञान बताओ, इन्हें सबका नेक बात बताओ, तब महतारी बिटिया बचिया खोज है, भनभना के शुरू कर दे। हरामी सार बहल्ला होई गए, अपने मन के होई गए है, जहाँ मर्जी तहाँ आवत जावा करत है, बगैर हमसे पूछे। हमें सार तब बताई इन्हें। कहाँ रही रे? का भा भैया? हरामखोर, बगैर हमरे इजाजत के यहाँ वहाँ ना जावा कर घूमे टहरे। अरे हम लड़की हुई हो ना जाई, गउँवे में तो घूमत टहरत है ना, और कहाँ जाई थे? गउँवे में यहाँ बगैर काम के केहू घरे ना बैठा उठा करो, जमाना बहुत खराब है। अरे तो दोस्त दोसारी रहते तो जाके बैठ जाई थे, वहाँ का है? दोस्त दोसारी रहे तो बैठ जावा करो, लेकिन जेकरे घरे लड़की रहे उनके घरे कतई ना जाओ। ई का है, हम केहू लड़की खात चली थे? जबान लड़ाइबो? या महान जबान लड़ा वाला बतिये ना है, जैसे हम केहू घरे गए बैठ गए तो वैसे का है? जितना बताई उतने करो, अपने मन के काम ना करो, नहीं लतियइबे करब। का भा, तुहे केहू चढ़ावा है कुछ का? नहीं, हमें केहू कुछ नहीं चढ़ावा, जमाना के देख के हम अपने आप के यहाँ सतर्क करा चाहित है। हाँ, गलती ना करो, ठीक है? तो हम अभी ना तक होई के कौनो गलती देखे हो? नाई देखे रहे तो समझाई थे कि होबो ना करे भैया आगे। हाँ ठीक है, नाई हुई, वही तब जौन कहे को जौन कहे हो। हाँ, अपने कायदा कानून में यहाँ रह के कौनो काम धंधा करा करो। हाँ ठीक है। और नाजायज घूमन ना मिलो कहूँ। तो कहाँ गउँवे में रही थे बताएन तब बहिने। हाँ, गउँवे में यहाँ रही थे। जा देखो का मोटर लगावे के वैसे पछुआ वाले डिहवा पे यहाँ। अच्छा, खेतवा में? हाँ, खेतवा में यहाँ। ठीक है, जाई थे, देखी थे। चलो। एहे, रहा नहीं जाता। हे। का है अम्मा? उठो तो बताई। इतना बढ़िया कार्टून देखी थे हम। हाँ, जब से तू हम मोबाइल दे दिहन है ना, तब से तू कार्टून में देखत हो। और कौनो काम धंधा नाहीं देखात बा तुका। तो का करी अम्मा? घसिया के काट के लेके आई? जाए तुम काट लाए थे। हाँ, जाओ, वही मड़ई में धरा है, हंसिया ले लो, तसला ले लो, ठीक है? और घास काट के लेके आओ जल्दी से। ठीक है, जाए। हाँ, जाओ। और मोबाइलिया धई दियो, मना का है तो। ना, हम देखते जाबे। वाह लियो, साथ ना छूटे तोहार मोबाइल से। कौनी लंगिया से काटी, कुल लंगिया गिरा है, बेरा चलत है, वह लंगिया से काटी। हाँ, यही लंगिया तो सही है, यही थोड़ा काटी, मोबाइल यही लंग रख दी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कौन है बे? ए, का होए? का करत है? देखा ना, घास काटी था। अच्छा। अरे देखात है, रुको। का होए? तू तो गुस्सा के बोले लागत है। ई कहता रहा हाथ वाथ पकड़ी थे का जौन बोली? हाथ नाहीं पकड़ा तो वैसे सक्का थे मेरे ऊपर। गुस्सा थे? तब और का? ई का है, कुछ कांड कइ दियो का? कौनो कांड नाहीं करन है, वो गौवा में जौन सुनत है बिटियवन के, यही नाते हमरे ऊपर सक्कात है हमार बप्पा। अरे तो का भय हो, सक्काइ दियो, कहूँ मारे पीटे थोड़ी लगी है। अब मारा लगी है तो बचाइ लेबो तू? अच्छा, तोहरे घर आई तो कौनो दिक्कत तो ना है? ना, हमरे घरे तो बिल्कुल ना आओ। ई का है यार? अच्छा, ठंडा से उठो, जाओ अपने घरे तो। अब्बे जाई थे, थोड़ा बतवा ली तब जाई। का बतवाबा हमसे? तोहे तो बतवा के मारा बैठे ना। अच्छा, तो हमें एक ठो बात बताओ। का? जहाँ देखा तो जहाँ देखते रह जाता, कौनो बात है का? बात यह है, हम तुहें पसंद करी। ना, ऐसा ना हो सकत है। ई का है? बप्पा हमार अतना कुपत्री है कि मार डरिहैं, जो तन्ने कुछ सुनिहैं तो। तो ई का प्यार मोहब्बत बप्पा से पूछ के तू करबो? बप्पा से ना पूछ के करब, लेकिन सुन लीहैं कब्बो तो। सुन लीहैं, जब सुने देबो तब ना, हमहीं तुहीं जाना जी तो कौन दिक्कत? अच्छा ठीक है, तू जा, हम सोच के बताई। ठीक है, जाए थे, लेकिन सोचो, हम अतना दिन से परेशान हम तोहरे पीछे, भइयो हमार तो कर ई करब, ऊ करब, तो सुनत चलब तो ऐसे कैसे हम का करब? ठीक है, तू जाओ। ठीक है, हम जाई थे। हाँ, और ठीक। तुहूँ ले लो घास और जाओ, है, हम झूठे परेशान ही। पहले तू जाओ, अब हम जाई थे। ठीक। मैं कौन है बे? अरे काका, जय राम। जय राम, का हाल है खदेरू? सब बढ़िया है, अपने बताओ हाल चाल। बढ़िया है, ये ना तो बस चाय पिए हो होटले पा। अच्छा, अच्छा। ये बताओ, कहाँ जात हो? बाजार जात रहे, थोड़े घर के साग सब्जी ले आई। ले आओ, ले आओ बाबू, तोरे भयवा ना देखात है हो। अरे, वो सार यहाँ वार घूमा करत है हो, ओका बहुत समझाई थे कि ना जाए यहाँ वार, लेकिन सार नाहीं मानत है। समझाओ ना, मारो, मारो ना, जमाना बहुत खराब। वह बगलिया वाले के मुँह मेटरो ना सुन पाए, 2 मिली भाग गई। नाहीं जान पाएन काका। अरे, का बात करत हो? बहुत बिगड़ गवा जमाना, ठीक है? अब फालतू कोई घरे दुआरे कह दो ना बैठे हैं ना, नाजायज में मारा जइहैं। तो का सारे के है तो हम समझाई थे, यही डर है बाबू, बहुत समझाई थे कि सार नाहीं मानत है, आज नहीं तो थोपी जड़िन तो दिया। उमर नाहीं देखत है सारे, लक्षण लगाई दे। लगाई दे, हरामी होत है सारे, गाँव के आदमी हरामी होत है। हरामी तो होते हैं, हमार जिम्मेदारी रहा, तू का समझाई दे, समझाई दे, तू माने चाहे ना माने बाबू। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। काकी, ए काकी। नाही। नाही? कहाँ गई? बहरवा हियाँ। बहरवा ना है, ना कि यहाँ घर में चिल्लाते। तब ना है। अब तुमसे कुछ कहन ना। का? खेतवा में का कहे? अच्छा, याद आई गए। याद आई है तो कुछ बताई ना, सोच के कही रहा, सोच के बताइबे। अच्छा, बाद में बताइब, तू जा ठेना से। ई का है? का चाही बताओ जल्दी। हाँ ना, सामान आने, हइये नहीं तो का भी बताओ। तो बताओ, हम देत हन जल्दी। नाहीं, उनके सब तू पहले ही बताओ, जौन हम कहना ओका कुछ बताए। बप्पा हमार गए चौराहा पे चाय पियावत हो यहाँ पी कर। तो जौन कहना ओका तू हमको बताओ, तब जाबे। ठीक है, जा, बाद में बताइबे। बाद में ना, हम ना जानते हैं। मने हम इतना दिन से परेशान हैं यार, समझते ना है कुछ तू। हले मोबाइल और नंबर अपन लिख दो, टाइम पे तो लगइबे। ठीक। लागत हम रोइबे लागे हमें। हेलो, जाई थे लेकिन ख्याल राखियो, लगाई वा। हाँ ठीक है, जाओ जल्दी। अभी मजा आएगा ना भिड़ू। बाप रे बाप, केतना घाम बा, एतना आनी तूफान चलत है बहरवा जैसे। कहाँ गए रहो दोपहरिया में? गए रहन लालटेन के घरे। ई का करे? लालटेन बीमार हइन, ग्लूकोज व्लूकोज चढ़ल रहा तो सुने रहन तो हम कहन लाओ चली जाई देखि आई। तो ई का है कि ग्लूकोज काहे चढ़त है? अरे जनतियो नहीं, गए रहे अपने ससुरारी, ढेर कुल खाई लिहे तो कालरा पकड़ लिहिस। अच्छा। हाँ, और तू मोबाइल ये चलैबू? गेम खेली थन। दिन भर वो गेम खेलिहैं, कहूँ कार्टून देखिहैं, कौनो गुण ढंग नाहीं सीख पावत हैं। तो का करी अम्मा? बीने उने कुछ सीख लियो। तो हाथ धोए के हमरे पीछे पड़ी। वाह, वही सीखत ही बीने को आती। वही आई गई। बढ़ाए रहा। का बढ़ाए है? बैठो। अरे हमार तो हेमन कहते के पटक दी मोबाइल वाले फूट जाए। लिहा ना फोरे खत्ती। नाही लिहे हुए, वहाँ टाकीज हियाँ चली ना। अरे देख लीस तो का भा फोरे भाई के? फोरे का? तब ओकर जब हम देखी थे तब मोबाइल ले लिया रहत। जब देखो तब ओकरे मोबाइल ये सवार रहत है मूड़े पे। हाँ, काम काज एक ठो अब कह दे पानी मांग लियो, बप्पा हमार मूड़ पिरात है, और मोबाइल देखे को होता तब ठीक हो जात तो है। का भाई, एक्के बिटिया ही तो कवन दिक्कत है, नाई करी। जाई बाजार में बिकात हिया और खरीद लाई। जा तो ना खरीद लो। हम देखे जरा थे। ये डंडोस मारा भड़ाक से, देखे नाई जरी। ना बोले। देखे जरी थे इन्हें। अपने लड़के बच्चन का कोई देख के जरत है? ज्ञान बतावत ही हम। अच्छा ना बोलो ज्यादा, बड़ी होई गई, समझदार ही, ठीक है? हाँ, समझदार ही, बहुत दिन ऐसे समझदारे रहत है, बस सब समझदार हो जात है और। ठीक है, तोरे सबके हमें कुछ ठीक नाहीं लागत। का नाहीं ठीक लागत, हमेशा इहे तू कहत हो, ठीक नाहीं लागत, ठीक नाहीं लागत। पसनियान कहाँ रही हो? गए रहन लालटेन के घरे। यही से कहित है, तोहरे महतारी बिटिया का और कौनो काम ना है, गाँव भर में पलहा लगाओ, ना घूमो। तू चौराहा घूमो। अरे हम मर्द होई, चाहे जहाँ बैठी उठी, ठीक है? तो गाँव में के मनई बीमार रहे तो सभे जात है देखै, ठीक है? के बीमार रहा? लालटेन बीमार है। लालटेन बीमार रहे, का होई गौ? नहीं भाई तो घूमत रहे, पड़वा नहीं आए काल परौं। तो काल परौं ना, आज बीमार है, कालरा पकड़े है। कालरा पकड़े है? हाँ। कैसे कालरा पकड़ ली? अब हम का जानी, गए रहे अपने ससुरारी, खाए लिहे हुए अचड़ के, तो पकड़ लिहिस। हाँ, तो ऐसे तू घामे में, इतना घाम में ऐसे घूमो, कहियो तोहरे पकड़ ली, तब पता चली। तू सराप दियत हो कि पकड़ लिया? सराप नाहीं दीत है, इतना घमंड निकरबे तो और का होई? और दवाई के चक्कर में ना रहे कि फलाने दवाई लेके आई हैं, घूमा हो गाँव भरे में, कहे तोहरे दोनों महतारी बिटियो ना नाक कटाइ लेबो। बहुत पहले जानी था कि तू सुमकठिया है, बहुत पहले जानी। सुमकठिया ना है, हाँ, तोहरे पलहा लगाओ, खाली दूसरे के दुआरी झाँको, अपने घर से मतलब ना रही, चाहे जाओ लूट लेके चला जाए, तो काबिल बनी रहा थी। करो। तोहरे जाती हमहूँ बोल खाइत है। कहन मोबाइल रख दियो, लेकिन समझ में ना आवत है। रख देन तो अम्मा। हाँ, तो उनके सामने ना चलावा करो मोबाइल वोबाइल। ठीक है, ना चलेगा। हाँ, ठीक है, चलो घर में। का रे हरामी साले, तो यहाँ बाहर घूमब ना छोड़बे? अब का भय हो, बैठा हन अपने घरे। अब का भा? हाँ। बाबूलाल काका मिले रहा, का रे सार यहाँ बाहर पलहा लगावत है। तो तुम्हें चढ़ावत रहे? हम्मे चढ़ावत रहे? हाँ। सुधर जाओ सार, नाहीं तब मुँह देखावे लायक ना छोड़बो हम्मे तू कहूँ। दुपहरिया दुपहरिया हम काम करे, तू बैठ के यहाँ आराम करबो। होटलवा पे गए रहा, कौन काम रहा होटलवा पे? होटलवा पे यहाँ ना काम रहा, बाजारी में काम रहा, साग सब्जी लावे गए रहा। और जबानबाजी ना करा करो हमसे, नहीं तो झपड़ियइबे करब। कुछ ना जबानबाजी करी थे। हरामखोर, अब मोटर खोल के लायो, कथई जो हम जाए थे आराम करे। ठीक है, जा, हम लेके आए थे धरी थे। इन्हें नंबर दे के आए ना, और अभी तक इनके फोन ना आया है। अच्छा आए रहा मिस कॉल। रुक जा, लगाई। हेलो। हाँ। का भा, काहे ना फोनवा किहो रहा? अरे अम्मी कहूँ ना गई रही, ना पप्पा गई रहे। अच्छा, मिस कॉल खाली मारे रहे। और ठीक है? हाँ, ठीक। खाए वाया? खान वान कहा रहन ना कि देखे मन कहत है। ना देखो वखो ना हमें। ई का है? नहीं। काहे, घरा केउ है का? ना, घरा केउ ना है। कहाँ गए? नेवता करे गई नहीं, संझा के आई हैं। संझा का आई गए? हाँ। तब चलिए, तू थोड़े खाली देख ली, फिर चली जाए। नाही देखो ना तू। ई काहे गुस्सात है तू? जब मन कहते देखे तो कैसे हम देखी तो? वैसे हमरे घर वाले सक्कात है। तो सक्काए से का, केउ देख लिया कुछ जौन सक्कात है? अरे देखा ना है केउ कुछ, लेकिन तो तू ना जानत हो। हम कुछ ना जानते और मिले के मन कहत है, देखे के मन कहत है। मिले वाला सिस्टम ना है हमरे लगे। फिर झूठ है, तो ना मिले तो हम कैसे रहबे? बिना देखे जानत हूँ ना चल रहा। ठीक, हमरे घर केउ ना है, आओ जो तना चला जाओ लेकिन तो। ठीक है, हम आए, घर आई? हाँ। ठीक है, तब आई थे घर आए। हाँ, ठीक है। ठीक है, रखो। चल। कहाँ ही बला लिहिनी, बाहर में बैठे हैं का? अबे साले। अरे हियाँ ना बैठो। का भाई? केउ देख ली तो वापस बताई दी है। चलो घर में बैठो। ठीक है, चलो तो। हाँ, चलो। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। केउ आवे ना? अरे दरवाजा बंद कर दी थन। हे, उठ। का भय अम्मा? उठो तो बताई। का भय बा तुका दुई दिन से? ना को काम करत हिउ, ना कुछ खात पियत हिउ, का भय है? बुखार चढ़ा, पेट पिरात है। तो चलो दवाई ले आई। जाओ अकेला ले आओ। अकेले ले आई? हाँ। अरे चलो डॉक्टर के यहाँ बढ़िया से दिखाए के दवाई ले आई, ठीक है? हमरे चला भर के हिम्मत ना है। तब चलो गाड़ी बैठा के लेके चलब, तुका पैदल नाहीं चले के है। अरे अम्मा तू जा ले आओ। हम जाई ले आई? हाँ। तो का बताई दिया? बता दियो पेट पिरात है, बुखार चढ़ा है। अरे चलो देखा के लाई, कौनो दिक्कत नाहीं है। रहाई दियो, हम ना जावे। चल ठीक है, तोरे बप्पा से कह दी था, उन्हीं लेके चला जइहैं। बप्पा से कह दो जाए, बप्पा ले आ, हम ना जावे। तू काहे के सथवा नहीं जात हियो? देखा के ले आओ बढ़िया से दवाई। का भयो? अरे एकर तबीयत खराब बाटे। का भवा, 2 दिन से घर से बहरे ना निकलत ही? बुखार उखार है, पेट पिरात है, तो जाओ दवाई ले आओ। चल रे, चल। रहा दे बप्पा, जा अकेला ले आओ। अब एक तमाचा मारब, लौट जाबो, अकेले कौन मेर आई? हम ना जाबे, तब जाओ। चलो, देखा के लेके आए, चलो। तो हम्मे चले, तब्बे चलबे। अम्मा कवन जरूरी है, वहाँ दवाई लावे जाए के, घर लूटे जाए के कोई? चलो अम्मा, तू तब्बे जाबे। अरे अम्मा कहूँ ना जाए, चलो तू। हम अकेले ना जाबे। अब्बे इन्हें मारे लागब अब्बे। का करी, मान जा, अब गुस्साथिन कि नाहीं? ना, हम ना जाबे। उठ कहते, चल। बस, बहुत हो गया। जाओ, चली जाओ, दवाइया ले आओ। ठीक है, जाई। मने खाबू पीबू नहीं तो कौन मेर काम चली? चलो। यहाँ घरे पर ही रही है तब ठीक ही है। हाँ, ठीक से दवाई लइ दिहो। ठीक है। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। हे मुदिरवा, उठ रे, उठ तो बताई। का बा? 15 दिन से देखी त ते घर से बाहर नाहीं निकलत ही, कौनो बात है का? कौनो बात ना है भैया। अरे वस तो यहाँ वहाँ छुछुआत रहे कुकुरवन घतिन। कही तो कौनो बात ना है, दिमाग खराब है। अरे भवा का बतइबो का दिमाग खराब है? कुछू नाहीं, नाहीं मन कहत कहूँ जाए का और का। हरामखोर, कौनो बात अगर हम सुन पाए तो हमसे बुरा केउ होई ना, एक बात समझ लियो तू। ना बताओ। अब हम कैसे बताई इन्हें कि का भय, का नाहीं भय। रुको जरा, सबर करो। का भा, दवाई ले आयो? बोलेउ ना, मूड बहुत खराब है। ई का होते फरे भई, हमेशा तू का चढ़े रहत हो? तुका रोज समझावत रहे कि रोक के रखो, रोक के रखो, हमार बिटिया ऐसन नाहीं ही। का होई गवा? का होई गवा? हियर लेके गए, हुआँ रोवे लाग, चिल्लाए लाग, कसके की पिरात है हमें। अब देहेन डॉक्टर कि तई भा आराम हो जाए, ओकरे बाद में कहीं जाओ जांच करवा के लाओ। गए जांच करवान, पूछो से का निकरा? का निकरा, का निकरा बहिनी? अब खून न खौलाओ हमार, सब तो हिंग लागे। अरे का होई गए, ऐसन पहाड़ टूट गए, चिल्लात हो? बाल बहाई देब अब्बे, हम बताई दीत है। अरे। जाए पूछो इस घर में कि का भवा है। का पूछो। बताओ। चली जाओ आँखी के सामने सब, खड़ी ना रहो। का होई गए, काहे चिल्ला? मार दे भड़ाक से अब्बे। जा पूछो, पूछो का होई गवा? तोहार सभी प्यार दुलार हुआ है ना? हमार बिटी यस ना ही, यस ना ही, पचासन चक्कर कहन है। तो का कहा चाहत हो? साफ साफ बताओ, उ गए। उ गए? हाँ। जाके तू पूछ ले वहीं से, हम नाहीं बताए पाए। जाए था, पूछी था। वहाँ वो बनी रही बड़की, हमार बिटिया यस ना ही, वस ना ही। हम तो जानी थे जमाना कौन मेर है। या फिर आई गई, सोई गई। हे, उठ। का रे हमरे ऊपर आग भड़का है, का होई गए? हाँ? बोलो नहीं तब कि अब तुका हम मार डारब, जानी कि नाहीं? जतना वो हमरे ऊपर भड़का है ना, उतना अब हम तुहे डंडवे डंडा मारब। बताइबो कुछो कि गुम होई गए है तू? जचवा में लड़का निकला है। अरे बाप रे बाप, अब तू तो हमार नाक कटाइल हो। अबहीं तोहरे समन में हम इतना बोलत रही, लेकिन हम तोहरे पक्ष लिहे रहेन कि हमार बिटिया ऐसा नाई होई। अब हम कौन उन्हें जवाब दी? तू बताई दियो हमें। अब केकर हुए रे? खदेरू के भैवा के। खदेरू के भैवा के। मारिउ नाक कटा के धई दियो। और गांव समाज वाले सुनिहे तब का कहिए, बताओ तू हमें। अब चलो वहीं शादी ब्याह कर दियो, नहीं जाए रखा, दिमाग खराब कर दी ना। अब हे सुनो, बहरे निकरियो भर ना, हम जाए थे तोरे बप्पा से बतुआई थे, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। जौने लायक तू हम समझ रहे, वो लायक निकरियो नाई तू। रुको जरा, सबर करो। बताई, जान पायु? हाँ, जान पाए। अब मुँह ना लटका ना, मार दे, भुबना उना फूट जाए, ठीक है? अरे, अब नाई जानत रहन, का बताई वका। का बताई? पहले जब बताओ रहन तब ना समझ में आवत रहा, हमार बिटिया यस नाही, यस नाही, चिल्लात रही हूँ। अरे, तुम नाई देख रहन गलत, तब का कह दी? नाई देखत रहे तो हम देखत थोड़ी रहे, लेकिन हम ई तो देखे ना बहरवा कि यहाँ कौन मेर होत है। तोरे समनवा देखाई करी कुछ, का बताई सी? बताई से खदेरू भैवा। खदेरू भैवा? हाँ। उन्हों सार का एक चक्कर समझाए ना कि समझाए दे अपने भाई, दूसरे के द्वार में ना बैठा करो। रुक जाओ, बताई थे उन्हें हम। अब बताई थे, फोन लगा के उन्हें बुलाई तब बताई ससुरो। इज्जत ना जा, शादी ब्याह वहीं कई दियो, क्यों जाना? अब चुप रहो, इज्जत के नाव तो बिल्कुल ना लिहो तू। तू वह लायक ना है कि तू इज्जत के नाव लियो। तू काम पचासन चक्कर समझाए कि रोक के राखियो, मोबाइल हाथ में पकड़ाई दियो, ओकरे बाद में यहाँ घुमाओ गाँव भरे में। हेलो, अरे जयराम गाँव भाड़ में है यार, तू हमरे घरे आओ। का भवा वका बाद में बताइब, अपना आओ, अपने भाई को लेके आओ, तुरंत 2 मिनट में पहुंचो। हाँ, जल्दी आओ। जयराम करत हैं, गाँव रह के हमें माइन बेइज्जत कई दिन जयराम अबहीं करत। आवे दे तब बताई न। अब मुँह लटकाए के बैठो, उन्हें तो हम बाल डारब। का काका इतना इमरजेंसी बुलाए लियो हो? इमरजेंसी में कहाँ है मैं? हट तो तैं। बैठो ऐसे भैया, बैठो। इनसे तब पूछो तो कवन करम किहा है? कवन करम किहा हो? हम का बताई काका, कुछ ना जानी। अब इन्हें काट बहाए देब अब्बे, न कह दो बतावा अपने बहुत मुँह। चिड़चिड़ा आदमी हो यार, काका बतावत ना है, नहीं बता, तू ही बताओ। हम ही बताई? हाँ। पूछो इनसे सार से हमरे बिटिया के साथे का कीन्ही। का किया हुआ हो? अरे उ ना बताई, तू ही बताओ का किहिसी? ना बतइहैं, तोहार उ जोगई थे ना, अबलिक तो इन्हें हम बाल बहाए दे सरऊ कइहाँ, ठीक है? एक काम करो, बिटिया के अपने हम बुलाए दी थे, ओका ले जाओ अपने घरे अब राखो। तोहरे बिटिया के हम अपने घरे काहे के राखी? ओकरे लड़का, ठीक है? तो हम का कह सकी त भैया, लड़का है, दूसरे के इल्जाम अपने माथे पे यहाँ थोप ली। इनसे सार से पूछो, क्या कहे हुए? पूछो इनसे, पूछो। क्या कहे हुए हो? मुँह देखो, देखो मुँह। ये तोहरे कहे से काका हम ना मानब भाई, हमार कुछ ना कहते के मतलब अम्मन लोग के 1% हाथ ना है। ई नहीं, सार का पूरा हाथ है। बताओ रे, बताओ ना, अबे डंडो मुँह पेल देबा, मार डार सार। हम ही बतवा रहन भैया। सुनेउ, ई नहीं बतवात रहे, सुनेउ, अब तू का लइके जाए के परी बिटिया का। हम ना लइ जाब काका, ऐसा कैसे तार बिटिया लइ जाए अपने घरे हम राख ली? ना लइ जाबो? ना लइ जाब। खुशी मन से ना लइ जाबो, पुलिस बुलाई थे तब तो लइके जाबो। इनहु सार के जब जांच होई ना, जस हम्मे बेइज्जत किहिनी, वैसे जब गांव भरे में इलाका भरे में तुहूँ रोड पे चले लायक ना बचबो, तब समझ में आई, रुक जाओ। हे काका हे, फोन वोन ना लगाओ यार, छोड़ो। हम तो कहते कि बियाह शादी कइ दो सारन के, जात बिरादर एक में कवन दिक्कत है हो? हाँ तो लेकिन करमो देखत हो, तू का काव समझाए का ना कि भैया संभार ले हो, लेकिन हमरे एक जनी ही हुआँ घर में बैठी ही, वहाँ मैं बर्बाद कइ दिन बिटिया का, इन्हें सार का बा मार दे बस। अब छोड़ो, गुस्सा शांत कइ दियो, हम ही कही थे। शांत कइ दिए रे यार, हमार नात रिश्तेदार जान पे तो का हुआ? अरे जाने पहले बियाह शादी कइ दिया, तब का जान पइहैं? काका तू परेशान ना हो, चट मंगनी पट बियाह मंदिर में कराए दिया जाए 4-6 दिन बाद, पंडित से थोड़े समझ लिया। हाँ तो ठीक है भैया, लेकिन एक चीज एका दिमाग में अपने बैठा लियो कि बिटिया कहे तो तुका ले जाए पड़ी हर हाल में, यहाँ बियाह कइ के ले जाओ चाहे वैसे लेके जाओ। नहीं, बियाह कइ के ले जाब कि हमरो बदनामी ना होए गांव समाज में यहाँ। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है, पंडित से पूछ लियो। अब ई बात कहूँ हल्ला तो ना कियो काका? अरे हम घरे डायरेक्ट आयन है, अब उन्हें तो हम बाल डारी। अब बात काका ही दबा रहा है जो, बाकी हमरे समझ लिया जाए, ठीक है? ठीक, ठीक, कौनो दिक्कत ना है। चलो सार, कमायो, आओ। कमायो सार। मारे सार, नाक काट के धई दियो। अलग करी तो दान दहेज ना पाई, हरामखोर साले। चल सारे।